बसंतिया, अरे बसंतिया, अबहिन नाई भय रे तोन्हन का खा भी नाई भय, तोन्हन का खाना बनावे के सहूर नाई है, त का हम कह सकित बाटई। ए बड़की भौजी, होई गा हुआ है ना, त संझा में बताई दिया, हमरे भूख लाग बाटा, हम खाबे खाबी, जानियो, दुपहर होई गा दुपहरी। लागत है बहिनी, अड़वे अड़ बनाए बनाए कुल ढकोल लेती हैं। नाई इनका लोगन का फरियात, नाई फरियात कि हमहू बाटेनी, हमहू बाटेनी, जिंदा हयनी, त हमरो भूख लागत बाटे, हमरो प्यास लागत है। नाई कहती कि तनिक चंपा कली का ख्याल ही रखी। एक बात बतावा हमें बिटिया, दिना भर बैठी रहत बाटू, तोहर दहिया नाई पिरात, हाँ? मने हमरा अब तनिक भर बैठ जाई 2-4 घंटा, त दहिया वहिया ऐसन मेर का पिरात है, जैसे टूटत है, टूटत है। आ तू त दिनौ रात बैठी रहत, सूती रहत हो, तुहैं नाई कुछ फर्क परत, हाँ? जवानी चढ़ा बाटे, जवानी तोहरी। हाँ, चढ़ा बाटे हमार जवानी, का करबू? ए अम्मा, भुलायो ना तोहरे औलाद वही, तू ही पैदा किया, जन्म दिया आई हमें, तब जन्म दिया आई ना, वैसा पालन पोषण करो। देखत या बहिनी, अब ये बुढ़ाई जाए ना, तब हम इनका पालन पोषण करी। ये पैदा किहन अन्हाय, पालन पोषण, पढ़ायन लिखायन, बियाह शादी किहन, चार चार ठू, पाँच पाँच ठू, छह छह ठू लड़िके बाटे। अब आज इनका हम पालन पोषण करी। आज बुढ़ाई गए हन, सेवा पानी करवावे का हक हमारे है, लेकिन हम इनका लोगन का सेवा पानी करी। लागत यह जन्म दई का गलती किहन, गलती। ए अम्मा, अब तू चाहे गलती करउ, आ चाहे जवन मना तवन, अफसोस ही करे, अब कुछ हुए वाला नाई। हमरे लाग बाटे भूख, यही के नाते जद्दे बद हमरे मुँह से निकरत है। कहि दे भौजी से, कहि दे, चारे पूड़ी दई दे, तरकारी दई दे। मने अन्हरा दिना भर अपना बना बनाए खाती तब नाई, आ हमरे दाई कहिया चूल्हा बारा त खाब मिली, गैस बनाए बनाए खाई है, ढकोली है, तब नाई एक्का दिन कहीं नंदा चलो गैस खबवा बनाई लिया, चूल्हा बारती है, चूल्हा, नहीं चूल्हा वाला खाना बनाई बजाओ। हाँ, नहीं तब कंडी लकड़ी लगाए लगाए। हाँ? काउ कहियो हमारे धिया, काउ कहियो? कंडी लकड़ी, या हमारे बच्चा, कंडी लकड़ी नाही, उ जौन हमारे मटकी पतैया नाही है, लाही पिटवावत है, लाही, टिलठा लगाए लगाए अब खाब बनावे के परी। या हमारे बच्चा, एक रोज, 2-4 रोज, मैं एक रोज खबा बनाई लियो, एक रोज, रोज नाही कही था बनावे का, कम से कम नाव तब रही, चौथे दिना, पाँचवें दिना हम बनाए रहे हैं भौजी। तुहे लागत बाटा हम चूल्हिया के जाब जरे मरे, लाली लगाए रहा, लिपस्टिक लगाए रहा, मस्कारा लगाए रहा, आईलाइनर लगाए रहा, और तयौर आई शैडो लगाए रहा। तुहे लागत है अम्मा, हम जाके चूल्हिया का मरिया, जवन मेकअप किहे रहा कुल ढोठाई जाए, ढोठाई। ए हमारे अम्मा, हम नाई जाबा कुछ कराई थराई, जेरा कही ता 2-4 कवर देबू, नाई जेरा कही ता नाई देबू। मतलब कि ते अब खाबो, अभी नाई खाबिए, नहीं? अच्छा है, उपास कर, उपास। एक दिन ऐसा टियली जाबू, ऊपरा चली जाबू, ऊपरा। अइहैं यमराज जी, तोहार टिकट काट दिहैं, जानी चाया। ए अम्मा, भूखा काहे रहबे? तोनरे नाई देबो खबो, तोर पतोहिया नाई दी खबो, ते नाई देबे, बसंतवा नाई दी, और केहू नाई दी, त हम निकाल के खाई लेबे। अम्मा, ई भुलाया ना, हमरा दुई ठो हाथ गोड़ है, आखिर में भगवान काहे के तै दिया बाटिन हथवा गोड़वा हम्मे, हैं? खाना वाना निकाल के खाई सकी थी दादा। ओ, अरे हमार ददाई, हमें तो मालूमे नहीं रहा तोहरे हाथ हो गोड़ है बहिनी। हमें तो लागत ही रहा लूल है, लूल या पाहिज ही हो। ना तनिका चले जानती हो, ना घुस के जानती हो, ना कुछ करे जानती हो। हमें तो लागत ही रहा तोहरे हाथ गोड़ नहीं है, लेकिन अब पता चला तोहरे हाथ हो गोड़ है दादा। देख अम्मा, मजाक के मूड में नाई बाटेनी, हमरे लाग है बहुत तेज भूख। अते अपने बिटिया के तनिका मन ते जनते नाई, नाई जौनी मेर कमरे भूखिया लाग है, पेटवा में चोवा कूदत है, दूसर मतारी होती त लाई के एक थरिया अन्न अगवा रख दियती। लेकिन ते तना डरात है अपने पतोहियन से, तना डरात है कि बिटियवन मरिया जीरव। बिटियवा मरई जीरव। नहीं, बिटियवन माने जीरव। ए अम्मा, देखी आई का त बिटियवा के गलती ना निकार बतिया में। चली जा, चली जा, मना कहे त लइया थरिया खाई ली, आ ना मना कहे त चली जा, हम लइका खाई ली पाई। आखिर का बात हुआ था, हमार दादी इतना मुँह काहे बाई ही ददई? लागत बाटे हमरे मम्मी का, बड़की मम्मी का, काकी का बुराई चलत है। अगर तोहरा पचनी आज बुराई करबू ना हमरे मम्मी का, त हम जाके मम्मी से बताई दे, बड़की मम्मी से बताई देबै। हाँ, तोहरा पचनी का का लागत है? घरा के दिवरिया कान नाई बाटे, त का लड़िकन का कान नाई बाटे? हमहू बताइब अपने मम्मी का। बोला, बोला, कौनो ऐसन बात बोला, जौनी जाए के अपने मम्मी से हम कही दी। बोला, काहे नहीं बोला थी तोहरे पचनी, बोला हो। हाँ? ये हमारी बिटिया तो काम ही नहीं करे चाहती हो, और तो और चाहती हो हम तुम्हें खा भी लेके आए कह दी। ए अम्मा, अगर नहीं लाई कह दिया कहे तो कौनो बात ही नहीं, ताना ना मारी, हम अपने हाथ गोड़े ले लेबै जाई का। या हमारी बिटिया, हम तुम्हें अन्न लाई के दई दिया भाई, तू ढकुअल ली हो, लेकिन हमारे बच्चा, तुहें हमारी एक ठू काम करे कई परी। हाँ, आपन फायदा निकाले चाहत हूँ। अब हमसे या तो लकड़ी जाबू कटवावे, या तो फिर घास कटवाइबू, या तो घरी कछाइबू, बर्तन मजवाइबू, कपड़ा धोइबू, खाना बनवाइबू, कौनो न कौनो तोहरी कमवा हुए। का करवइबू अम्मा, का करवइबू? अरे हमारी बिटिया, का हम करवाइब? हाँ, का करवाइब? ये हमारी बच्चा, हम खाली एतना कहे चाहित बाटे। उ पुष्पवा चमेलिया जवन तोरी नंदिया हई, आय आय ही डेरा डारे हई भतारी काटिन, अपने घरे दुआरे जाए का नाव नाई लेती। काहे ना, काहे ना मटकी जाके तू बात ही करव? होइ सकत है तोहार बतिया समझाए, आ मटकी तनिक भर लगाए फंसाए के अपने नंदिया के चढ़ाई के बोलेव, कहि दिया यस करत ही, हमरे संगरिया ससुररिया में यस करत ही, खाए के नाई देती है, रोटिया छोड़ लेती है हथवा से। तनी के अपने भौजी कही ना, इमोशनल कहि दिया, इमोशनल। ए अम्मा, सही कही तो हम अनन के संगरिया यस करित बाटे, वनरे नाई करती, वनरे बड़ी नीक ही, तो वनन के पीछे काहे पड़ी है ये? तोरे लिए तो बड़ी नीक रही पहिले ना। अब काव कही हमार धिया, जब से रमेशवा के साथे देखे हन चमेलिया के, सुने हन वनन के बारे में, तब से हम पुष्पवा चमेलिया के देखे ना, ई आँख फूटती बाटे हमारी आँख, हमार रउआ भरी जरी जात है, खुनवा खल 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 पाकती बाटे। यह जेरा कहत है, एक थप्पड़ी मारी, चार घुमड़ैया खाए। लेकिन मोटकी ललकी दखिनहिया के होते हुए ई नामुमकिन बाटा बहिनी, नामुमकिन। नामुमकिन होत बाटा अम्मा, नामुमकिन। अरे उहा इम्पॉसिबल बाटा ई। अउर का? एक नाता कहती हम अन्नन का बैलाई दे, हमरे घर से बैलाई दे। देखती हथवा हथवा खड्डिया देखती झुराई गा है क्या से देखती? खा भी नहीं खाई था टेंशन के मारा कि वनन का बैलाई कैसे अपने घर से। तो अम्मा हमारे कौन फायदा है अम्मा? बताई दे। फायदा तू बात करत है बिटिया? अरे तू एक रोज बैठा बैठा खा कहती हो, हम तुहें 2 महीना बैठा खवाई पाई। बस वन्हन के बेरी बैलावाई देव घरा से। अगर वनरे चली गई तो हम आपन वादा नाई तोड़बे। तुहें बैठा खवाइबे, यक्का तिरिन नाई घुसकावाई दिया पाए। ये हमारी अम्मा तब तब डनी बाटे अम्मा रे, लेकिन ये आपन वादा तोड़ेव ना, नहीं तो जौन भौजैया से आज जाए के हम काबा बिहान का उन्हन का सच्चाई बताई देबे, सच्चाई। अम्मा हो, 2 महीना, 2 महीना में यक्का दिन कम नाई, लगातार हम बैठ के खाबा, बैठे बैठे। तुम्हें तो मालूम है, एक दिन जहिया घुसकावे के नहीं परत, भैया डबल डबल खाना खवाते हैं। तो अम्मा रे, हम खनवा खाबा 2 महीना बैठ के, कुछ कराए नहीं सकत हो। जहिया यक्का काम और होइबू, वहिया हम भौजी के बताई दिया भाई तोहारी भेद। नाई बिटिया, नाई अरवई भाई, अक्का कार्य तोहे नाई अरवई भाई। जाए का भौजाई के अपने समझावा बुझावा कि उन्हन का बैलाई दे, बैलाए। नाई तो फिर का बताई ददाई, उन्हन का डियरा यही जमी का बाटा डियरा। जवन दादी तू पुष्पा चमेली बुआ का बैलावे चाहती हो ना, हम जाए के अपने मम्मी से बताइब। हमारी मम्मी, नहीं तो हमार ललका काकी, तुहे छोड़िए नहीं। अगर बड़की अम्मा से बताई दिहन, तब तो तोहारी खैरी नहीं हमार दादी। हाँ, छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तने समझ के सो गई। राणा जी मुझको माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ? का हो चमक धमक का, कहाँ जात बाटी आनंद? कहाँ जात बाटी चंपा कली? जब चूल्ही पे खाना बनावे के होती बाटे त तारी मुँह ढठवती है दादा। लाली लिपस्टिक लगाई का, बिंदी उंदी लगाई का, मेकअप कई कई काजल लगाई का, जात कहाँ बाटी बहिनी? ए भौजी, तारीफ के लिए शुक्रिया। हमार भौजी, हम कहूँ जाइत वाइत नहीं बाटे, आए रहन ही तुहाँ के दिया खाए। कहन देखिए हमार भौजी का करत ही दादाई। देख लियो अपने भौजी के, अब जब देख लियो ना बहिनी, तो जाओ, जा चली जाओ। हमें नहीं मालूम तू का करे खातिर आई हो, लेकिन कुछ करे खातिर आई हो बहिनी, तोहरे हम झांसा में आई भी नहीं। हमार भौजी, हमार भौजी, तू नहीं हमार समझती हो, नहीं बुझती हो हमार भौजी। तू हमार भौजी हुआ हो, हमार भौजी हुआ हो, हमरे दुख सुख में पहला काम आवत है हमार भौजी। लेकिन तू ही हमार नहीं समझती बुझती हो, जे हम सबसे ज्यादा दुखा दिया भौजी, तू का घर हम अपने रखे हो भौजी। हम बहुत सताई गा ससुररिया में भौजी, बहुत सताई गा। तू हमेशा पूछत तू ससुररिया में का हुआ था, काहे ना ससुररिया तू जाती हो? भौजी आज बताई, आज हम तुहे बताई हमरे ससुररिया में आखिर हुआ थी का है भौजी हो। का हुआ थी बाटा बहिनी तोहरे ससुररिया में दादा? का हुआ थी बाटा? या भौजी, ना का हुआ थी बाटा है भौजी हो। अगर हमसे हमरे बतिया पे तुम्हें यकीन ही ना आवे, हम तुम्हें यकीन ना दिलाई पाई, तो भौजी हमरे लड़कन से पूछ लिया हूँ, बसंतिया से पूछ लिया भौजी। हमरे ससुररिया में बहुत ही ज्यादा हमन पे अत्याचार होता भौजी। अब अत्याचार करे वाला जानत हूँ क्या हुआ है? जानत हूँ क्या हुआ बहिनी? वह चमेलिया, चमेलिया वा भौजी, या पुष्पा वा, एन्हरे दूनो तोहरे समनवा बड़ी निर्दोष बनती है। बनी, ओन्हरे बनी निर्दोष है भौजी, हई नाई असल में यस जस तू देखत हो नानी के। ओन्हरे एतना सतावत ही, रोटिया खाए बैठा, रोटिया हथवा छुअ ली है, कहिए तन्हरे कमवा नहीं करत है, खाबवे खाबो खाली, ठुसबू खाली। और बाबूजी का नाम ले ला, हमें खूब गरियावत ही। आ तुहू कहिया मोटकी गदहिया खवाए खवाए तनन का मन बड़की है। आए ही, हम कबो सोचे नहीं रहन सपना में कि उनका दोनों जनी ऐसन ऐसन मेर का बात बोलिहैं दादा। ऐसनी बात भौजी, जा सूट सलवार हमरे पहिने के निकारित है, छुअल ली है, छुअर के लइके जइहैं माई के अपने देखइहैं, "हे माई, ये बड़ा नीक लागत, हम पहिन ली।" भौजी नाई नीक लगी है अम्मा। अब भौजी तो घर के पतुआ हुआ, लक्ष्मी हुआ घर का, मने ढक्का रहे के चाही, साड़ी पहिने के चाही। और यक्का नीक साड़ी देखिए भौजी, हुआ छुअल ली है। ए भौजी का बताई, बड़ा ससतिया भा बाटे, बड़ा ससतिया। हा, ना रोवा, रोवा ना, साड़ी चाही तो हम साड़ी दिया भाई। नहीं भौजी, उन्हन के राखे काहे उ घरा में? जब उन्हन के देखी तो हमार जख्म ताजा होइ जाता भौजी, उन्हन के बइलाई दो ना भौजी, बइलाई दे। कहा तो तोहरा गोड़ा गिर जाई भौजी। अरे हमारे बहिनी, कौनो बात ही नहीं, बइलाई देबै हम, बइलाई देबै, ठीक है? दादा, सगी सोदरी तू मौत के लोग सगी सोदरी नहीं हो दादाई, तू आ गई हो पहले, पहले नंबर पे तू रह बुहरुआ खाती, यही की नाते कहित बाटे, चुपाई मार ले अब चुपाई जाओ। जख्म ताजा होई गा तोहार, हमें मालूम है। हम इनका लगन के बगिया तब घर से, अब खुशी हो ना? यह तो हमहू कहत रहन कहिया से मटकाओ, जब हम कहते रहन तो तुम्हें हमरे बतिया बुरा लागत ही रहा। हर वक्त, हर वक्त तोहरे लिए हम डाइन बनी रही थी है। हाँ, घर तोड़े वाली देखाई था तुम्हें। मटकाओ कही थी है, बिटिया हमारी वही की है, बिटियन से ज्यादा क्यों जानत हो, इनन के बारे में जानत है? या मटकाओ, चुपाई मार लिया, चुपाई। अब इनन का बइलाई का जाने। सही कही सासू अम्मा, हमें नहीं लगा रहा कि चंपा बसंती का यतना सताई जात रहा वही ससुररिया में। यतनी मासूम दिखत है दोनों जनी, लेकिन हकीकत में कुछ और बाटे असलियत उनका लोगनी का। तोहरे लोग सही बाटे, उनका पचन काम ना बइलाई जब बइलाई। ए बहिनी, बहिनी हो, चंपा कली, तू टेंशन लिया ना, जे तुम्हें सताया बाटा ना, हम सकून से रहे नहीं देबै सकून से अपने घर में दादा। तू ही तो हमें समझती भौजी, तू ही तो समझती हो। या बहिनी लोग, भैया लोग, लागत है ये मटकी जाले में फंस गई। या मटकी का इमोशनल करब केतना आसान है, केतना। बहिनी लोग, भैया लोग, अभी तक पुष्पवा चमेलिया का खैर नाही दादा। या मटका पतोहा, अब का मुहूर्त देखा थी मटका पतोहा, नन का बइलाई नाही थी अती। सही कहा थी सासू अम्मा, बइलावे तो परबे करी। ऐसन मनइन का ना हमरे घर में कौनो बजर गुसर नहीं है। बजर गुसर नाही होत, मटका पतोहा गुजर बसर होत बाटे। हाँ, वो सासू अम्मा, वो सेम टू सेम है। यतना जल्दी में काहे हो सासू अम्मा पुष्पा चमेली का बइलावे में? ए सासू अम्मा। का हम जल्दी भयन? का जल्दी भयन? हम तो बइलावे चाहत हो ननन का, लेकिन तोहरा ही लोग ननन का अपना सीना में चढ़ाए बैठी है, अपना पलके बैठाए बैठी है। ए पतोहा रानी, जवन कुछ करित बाटा तोहरा लोगन के भला के लिए करित है, हमारे अम्मा कौनो नाई बाटा फायदा। पतोहा रानी लोग तोहरे हमरे बिटिये, सब जनी खुशी रहा बस, बूढ़ा और का चाहती। सही कहती हो सासू अम्मा, सही कहती हो। तोहरे पचन का खुशी में हमारा खुशी बाटा है। आज हमार नंद नाई खुशी बाटी, त केहू का अपने घर में राखे ना राखे कुल बराबर है दादा, बराबर है। जौने जगह हमरे नंदियन का खुशी नाई मिले, जे हमरे नंदियन का हमेशा सतावत है दादा, उन्हन का अपने घर में हम राखब, ऐसन होइ नाई सकत। ए पतुहा, पतुहा रानी, तू तो हमार दिल जीत लिहू। हमें लागत रहा नंदियन का वरी से नाई बोलबू तू। काहे नहीं बोलब नंदियन के वरी से? काहे नहीं बोलब? नंदिया मने हमारी इतनी प्यारी प्यारी बाटी, अनन के वरी से ना बोलब त का दूसरे के वरी से बोलब? वाह हमार बड़की मम्मी वाह, आज ही पता चला। जतना ईमानदारी मनई रहत बाटे, वतने जल्दी फंसत बाटे जाली में। फंसी गई हमारी बड़की मम्मी, ये ललका काकी फंसी गई। मम्मी, हम चिज्जी खाबै, चिज्जी। ए मम्मी, हमरा भूख लाग बाटे। मम्मी, आओ। जा, जा, तू पहिले अपने बेटवा खवाए पियाई दिया, आ तू खाए पी लिया। जानियो, ओके बाद बात करा जावा जाई तोरे नंद पी। देखत है रे चंपा कलिया, देखत है तोर